काहे रोवत है? हम तोरे यहाँ आए रहन खाना बनावे और एक जने हमरे साथे बहुत गलत करिन है। का? बहुत गलत करिन हमरे साथे। के हुए, काव किहिन गलत, माने बहुत कुछ हुआ था। वो हमें प्यार के झांसा में फंसाई कहीं हमरे साथे बहुत गलत कइ दीन है। तब तुहैं के कहा रहा प्यार के झांसा में फंसाई का? हमसे ना पिए धरा रहा तोहार। ई का उल्टा बोलत हो जीजा, वही सब। उल्टा बोली थे हम। वैसे दुख के पहाड़ टूटा हमरे ऊपर। का? और तू चिरौजी नाम के यहाँ लड़का बाटे। अरे ओका जानी थे भड़ुआ का। उ कहत रहा हमरे साथे जिए मरे के कसम खात रहा, कहत रहा तू से बियाह करबा, अपन अलग दुनिया बसइबे। अरे बाप, तब कुछ बेजा तो ना काम की। बहुत गलत हुआ हमरे साथ। अरे दादा, अरे का भाई झाड़ दी रे? हाँ? अब बस जरा कनवा कनवा, पहले बता जो चट दे। वो मैं प्रेग्नेंट कर दी। प्रेग्नेंट कर दी? हाँ। अरे यह जरा कहाँ से दाब के मर जाओ। तोहार खानदनिया नहीं ठीक है। अब का करी हो, का के जानी कहाँ होई साला वो? हमार फोनवे नहीं उठावत है, कई चक्कर लगान उठाइते नहीं फोनवे। सब लड़के बहुत हरामी हुआ था, एक बाजी चापट पाई के दोबारा नहीं फोन सोन उठाइए सारे। तोहरे गाँव के लड़के बहुत छिनार हमरे गाँव लड़के छिनार हैं। विश्वास दिलाए छिनार तू ही, हमरे गाँव लड़के नहीं छिनार हैं। हम पागल, पता नहीं कहाँ बैठी रही, तुम्हारे नाके लायक अपन इज्जत बोरे। अच्छा, तू अपने वाले नंबर से लगाओ। अपने वाले नंबर और लगाओ। यही घर ही नहीं थे, लग गई घसन इनके पेट ना भरे। चिरौरिया खजुआ नसले पास गए होते। हेलो, कहाँ चिरौजी? उल्टा ना बोलो ना, बहुत मुझ मारो साले तोरे हम। मने हमरे सरोज साथे तू का क्यों? तू आओ हमरे घर तो बताई। ना एबो, ना एबो तो पुलिस का फोन करवाए। मने साले तोहका प्रेग्नेंट कइ दो वही नाबालिग ही। Oh no! ठीक है, ठीक है, आओ चाहे ना आओ, अब जब पुलिस वाले आएंगे तब वो मुती है तेरे रुका रहो। कहा थे ना आए भाई? हरामी है दही चरक पूत, ना उठाओ तुम्हारे फोन में। कई बाजी भाई रहे? हाँ? सब सुने हैं। पुलिस का फोन करित है। कुल बयान दिए परी सामने। हाँ, हम बताइबे कुल। हाँ, ठीक है तब। हेलो, नमस्कार साहब। अरे तनी चला हमरे गौवा, मुर्गी जोत से बोलित है। अगर हमार घर आए बिगाड़ू ना हो। अरे एक ठो मामला आ गया है, हमरे सारी आए नहीं ना, तो हमरे गाँव कुखा होकर छेड़ दी। ठीक है, आओ साहब। हमारी इज्जत ले लेव हमार। गाँव गढ़ी का कही कि बिगड़ुआ सारी आ रही, पक्का छिनार रही। ऐसा कुछ। नमस्कार। नमस्कार। मोहन काहे बोलावत है यार? अरे साले गड़िया ना लेके आए तो कैसे जानते पुलिस आए? का मैटर है वो? अरे मोड़वा चढ़ लिया यार, हवलदार चढ़िया का। अब देखा था उल्टवाती बतवाते चढ़िया तो पहले। अरे वो उतरा लगा। तरा वाला उ ना कहा भाई यार। ओकर कहानी लंबा है, हवलदार से बदतमीजी ना। उठो। उठो भाई। का भवा? मैटर का है भाई? कुल मैटर बहुत गाढ़ है मामला। हाँ। हाँ। ये हमार सारी आ रही। अच्छा। हमरे दुल्हन के डिलीवरी रहा घर में ही। लड़का पैदा भय रहा। अच्छा। तो हम इन्हें बढ़ाई लिहन। हाँ। कि जौन है बनाओ खाओ तनी आराम हो जाए। हाँ, हाँ। बनाई खवाई। और सुविधा भाई हो जाई। सबे बनाई लिया था। और हमरे गाँव में, वो वही बगली वाले गाँव का, एक जने चिरौजी हुए। अच्छा। वो बहुत हरामी हैं, जुल्फी झारे दिन भर लोखड़ई करी हैं, छिनरई करी हैं, लौंडियाबाजी। तहका मिला ना रे, तहका कतरा चक्कर हवलदारवा समझाए रे कि हमें के काम का जिक्र मुँह में मत मारा कर। तब अब हम घरे घरे जाके दिए पाइब सबका। बिल्कुल देखक पड़ी। अब वो ऐसे ऐसे आवत जात है भैया, मुहारत दे सेंटर है। हाँ। अब ये अबही नवा उमर समझ ना आई पाइस बात। कई साल के ही? अरे अबही 17 साल भए है भाई। हाँ? 17। देखक पड़ी कि कई साल। तू का देखत है यार, तू जांच कर पैबो? अरे साहब, का देखा तो मैं खूंटी खाप कुछ है ही ना है, का होगा देखा? ये खूंटी खाप क्या है हवलदार? हमें नहीं पता। हाँ? का हो? खूंटी खाप नहीं पता? नहीं। हो सकत है ना पता होई। तो का भय मियन बतिया का भवा भाई, बतिया का भवा? अरे बतिया वो है भाई, जौन सरवा करत हो, वो फंस गए होते। अच्छा। ये सारे जौन छिनरवे होत है ना, देखत हो दुनिया भर रकम रकम का पैंट, बूसन, नवा नवा गाड़ी लइके सारे चर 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 चरावत जात हैं। अभी वही झांसा में आई गए। हाँ। अब भैया हम नाई रहन, के जानी कौनी ओर यहाँ रात दिन भर भागा रही थे, कहूँ जाओ इन्हें बुलावे, कहूँ जाओ उन्हें बुलावे, कहूँ जाओ सोठ लावे, कहूँ जाओ भेली लावे, तो मार दो तमाचा तो यार, मुद्दा बात ना तो दुनिया की बात बताओ। अरे मुद्दे बताई थे। हाँ। अब वो फंस गए होते, अब वो प्रेग्नेंट हो गए। प्रेग्नेंट हो गए? हाँ। तब तो ये बहुत यार बेकार चीज भा यार हवलदार। अब होई गए तो होई गए, वो तो छोड़ो। अरे कुल छोड़ो, परसों एक ठो छगड़ी के मिला प्रेग्नेंट कर दी भाई छगड़ा, ओकर मामला हवलदार देखिन। अब बताओ, जानवर भी रहे, अब जानवर से जानवर साले इंसान हो जात। बहुत हरामी रहा। हाँ। हाँ, ये मिला रहा था। तो अभी ये छगड़ी क्यों रहे था? इन्हें घर रहा ना करिया करिया। हाँ? इन्हें घर रहा ना करिया करिया, वो जोन। तो जैसे सुना ही, हाँ? खट्टा उट्टा खाए मन कहा था आपका? अच्छा, तो लाई भाई खटाई दे दो। लेकिन पेटवा तो नहीं करे ना। अरे हवलदार तमाचे मार में भाई जान पाए होंगे तब बताओ। अरे भाई, 3-4 महीने पेट निकल आवत है हवलदार। अच्छा। तो नंबर जान ना। नंबर दे, नंबर डायल करो कर। कुत्ता का बलाई थे हम इसी। यार, इतना बढ़िया संस्कारी बिटिया का कैसे कह दी सो? अरे, अब ना कहो। अरे हाँ, वो मार मार बब्बा उन्हें ना। बहुत बेजा काम के ही। मारे का करे है, कच्छा खोल के बुहाए वाला कही थी। जो ओकर करा गए रहा। हाँ। काट दियो साहब, बहुत बकचोदी करत हुई है ना, काट दियो, छुट्टी मिल जाई। बस। नहीं। काट के साथ ट्रेनों में जो बिजनेसवा चलाई तो छक्को में शामिल कर दी। ठीक रही बात। हाँ। करो फोन, बुलाओ साहब पे। हेलो, बिलान दास दरोगा बोली था। कहाँ हो? गरियाओ सारे, गरियाओ। रुका रहो ना, इबे न करी। यही मुर्गी की जोत आओ तो। हाँ, बिगाड़ू के घरे आओ, थोड़ा बहुत जरूरी काम है। आओ, आवत है। बयान देबो? हाँ। आय? हाँ। कई चक्कर देबो? हमेशा। जय चक्कर काम लागी, जय चक्कर दी। तो भाई बयान के बात करी। हाँ, बयान, बयानवा है। और का हो? मजिस्ट्रेट के सामने बयान दिए पर थोड़ी से ना हो जा, हाँ, यार। ठीक है। जैसे जब प्रेग्नेंट करे रहा तो मौके पे तू ना रहे हो? हम होई तो प्रेग्नेंट हवलदार मौके पे यहाँ वही कैसे रही है यार? चूतिया वाली बात करत हो, इतना दिन से नौकरी करत हो सरकारी। नमस्ते सर। पकड़ सर, मार, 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 तमाचा मार सर, मार, मार हवलदार, मार, मार, आओ, आओ, मार सारे। मारत का है? साले तू। और मारो साहब इतने। अब देखो, उम्र कितना होई, कम से कम 35 प्लस है। तू सार और कहाँ 17? इतना उम्र के होई गए, हाँ। ई नाबालिग बिटिया का अबला चीज के यहाँ जानी के, और तू ओका जौन है वो प्रेग्नेंट कर दियो। साहब, पहले ई का हो? ना रुआ, ना रुआ। ना, ई कवन करम हुआ है? कहाँ रुआ यार? सार दुलरावत रहे सार, आखिर ओकरे अब क्या है, हम ही तो हाँ। हे साहब, बात सुना जाए पहले। पहले हमार कनेक्शन इनके मेहरारू से था। हम मेहरारू से ना आई, पकड़ पटक के बन जा साले। पहले सुनबा तो। अच्छा, अच्छा, काम करबो तो। तो जौन लड़कवा बारे साहेब, वो हमार हुए। अच्छा, ये आप ये ना आई बची है, चलो। हे, हमारे सामने चलो, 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 हम लड़का को मुंह दिखाई। कि लड़का इनके मेहर है क्या? चश्मा गिर गया। ना, हम लड़का के तोहरे मुंह ना देखे। काहे? फैसला कोर्ट में होई। तब कैसे ये लड़का? जब दोनों जने काले काले लाड़ पता चली वहाँ। हाँ? पता चली, हमारा ना चली। पहन के गोल है। ना चली। अरे, कानून का अपने हाथ में न लियो। तब का? हाँ। हाँ, नहीं तो जौन मार मारम ना, बताई थे, मुहवा फोड़ डारता। तब कहाँ तू कानून है थी, हम अपने हाथ में लेते हैं। ऐसे जाहिल आदमी। साहब हरा दिए थे। हाँ। साले तू का जाने है? साहेब, और सुना जाए, तो एक दिन या इनके साली, इनके मेहरारू साथे हमें पकड़ ली। बकचोदी ना करो सर। मेन बात बताओ, मेन बात बताओ। मेन बात काहे सारे वो ककुड़ हटाओ, प्रेग्नेंट काहे की? अरे साहब। हमरे हलकम प्रेग्नेंट कैसे की साले? हाँ? प्रेग्नेंट। ये का होता है? है हमारा। ये कौन बदतमीजी करत हो? ब्लूटूथ का हाँ, आदत ना जाई यार। मने तू यही नशा आ गयो भाई। फालतू बात काहे करत है यार, हम मामला देखी था। सुनो, अब बकचोदी तन कौन है? ऐसा है, एका ले चलो। हाँ। ये बयान दी। हाँ। जब कहा जब दी। हाँ। बयान साथ दूसर बात ना समझो ना, मुंह में मूत मारब। बतिया सुन लिया जाए पहले। कुछ ना सुना, अधिकारी बात सुना थे, सारे तरह गलत काम किया हो, नाबालिग का प्रेग्नेंट कर दियो। बतिया ये कहीं ना हमसे कि हम बालिग हन। के? ये नहीं अरे हुआ। कहे है, ना ही हुआ। वो आधार कार्ड में कितना है वो? 17। 17। आधार कार्ड का वैसे कम करवाएंगे आधार कार्ड। वैसे नाटी। नहीं करवाना, 17 साल का ही हो। अरे भाई, वैसे वो बाँठी नाटी दिखाई पड़त थी। हाँ। हम नहीं जानी थे का? नीक लागत थी साहब, लेकिन अब हमें ले चलो। और जाओ, हे सुनो। हाँ। ले चलो, जाओ, ले आओ बर्फ, 2 कुंटल। हाँ। और जोन पेटिया है, उमा कही के, एक लेटाई के, और फिर नमक छोड़ के मारे के। लेकिन अरे हवलदार, तू एक चीज दुविधा लागत है। का? एकर सारे कमजोर है। का? तू कैसे जाने? चूतिया बनावत। ले चलो। चल, चल सारे, चल थाने चल। चल। ले चल थाने, ले चल। सुना जाए साहेब। का? अरे थाने में न ले जाए, कुछ ऐसे कइ लिया जाए। अरे यार, इतना बड़ा कांड कर दिया साले, बचबो तू? तुम्हें तो 7 साल चक्की पीसक पड़ी। अरे तो दोनों जन के गलती रहता साहब, हमरा क्या गलती ना देखा जात हो, नाबालिग लड़की है, उसके साथ इतना गलत काम हो गया यार, ये नहीं ठीक करता। आखिर साहब, ई बताओ, तोहरे मेहरारू लड़के नाहीं हो, लबर लबर चपकउते हो हर घड़ी दौड़ दौड़। वो चाहे जहाँ से चपक जाती है, हम काहे चपक जाती? दौड़ दौड़। जब दौड़ अरे यार, हम जाँच करी था, हम तो दुलराई थे कि हेर देखो, हेर देखो। साहेब, ई कौन उतीरा हो तोहार? हाँ। का बताई साहब, वर्दी पहिरे हो ना, नहीं अब्बे तुहूँ जान जाते हो। ठीक, अच्छा होला साहब, तुहूँ चपक जाओ। चल सारे, तब बकचोदी निकल, ले चल, ले चल, मार। अरे साहब, सुन लिया जाए। का? कुछ लइ दइ के मामला सलटाए अरे जाए। दई न पइबो। का लइ दइ के मामला सलटाए जाए? बिगाड़ो, इज्जत बेचत हो। तब का बेचबो? हाँ। मार डालबो हम। अब तू जाओ तू। बतवा लियो। हम ना सुलह होबे। हो जाओ। इनके ऊपर मुकदमा लिखो। हाँ। और ये कम से कम 10 साल जेल रहें। अच्छा। हाँ, इनके सारी जवानी सार के झड़ जाए हुआँ जेल मा। अच्छा, ये बताओ। ऐसा हम मामला कहो तो बैठा दिए एक मेर के। कैसे बैठा दिए? देखो, तोहरो डिलीवरी भय भाई, पैसा कौड़ी तो कमजोरी तो होबे करी। हाँ, कमजोरी तो है ही है। तो हम ई कही थे, जैसे केहू जान नाहीं पावा है भाई, पैसा ले लो, दवाई दी। नहीं। नहीं। साहब, नहीं, मामला नहीं, नहीं। हाँ, अरे, तोहरो इज्जत जाई, इनहो की इज्जत जाई, कौन बताई? अरे भाई, भाई, लड़का कैसे झूला लावे पड़ी, फिर फल फलूट कहाँ से पैसा लेबो? सोचो पहले। ने पुलवा? हाँ, ने पुल पिए वाला। नहीं, महतारी दूध पिया था लड़का। नाहीं, बदे में कम परी, तब हाँ? नाहीं ठिकाई। तो एक ठो गइयो लावे परी कि नाहीं हो? तब का? तब? अरे, पैसा कुल काम ना लागी भैया। अब पैसा अब जैसा जानो अपन समझो ना, तो ले जाए सारे के भेज दी, चले जाए, चले, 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 चले। तो एक काम करो साहब, हाँ? या तो हमें 20,000 रुपया दे दिए। 20? हाँ। देबे रे? हाँ साहब। हाँ, तो ला 20,000 दे, ये लगे, हम अपने हाथे दिया। ये साला गुटखा खाता, गुटखा। अरे साहब, गुटखा दे, गुटखा दे साला। हरामी। इज्जत का सवाल। इज्जत के सवाल ना है। नहीं, साहब। निकाल गुटखा साले का। गुटखा लियो। गुटखा साले खाते हमारे एरिया में। हाँ, नशा, नशा, खाए, खाए तब बग्गा था। अच्छा, ओका कुछ छोड़ो। देखो, हेलो, अभी जौन हो रख लियो, इतना हम ले ली खर्चा बर्चा अपन। हाँ? ठीक है साहब। हवलदार साहब, 20 रुपया तू दे लियो अपन। अरे गुटखा? गुटखा हमें दे दियो, एक बाद नहीं खावा जाए। हेलो। ठीक है। 20 रुपया गाड़ी को तब यहाँ धइलियो से बढ़िया। वाह। ले पकड़ो भाई। बेइज्जती काहे करत हो? पे चलो, पे तब। ये साहब, जाए। भाग सारे, भाग। और सुनो बेटा, तुमको मैं समझा रहा हूँ। हथवा डार के बतवा साहब। अरे तब बेटा नहीं तो है ऐसी हो जाए, तब बतवा लियो। अब साहब बहुत भाव बतवा। हाँ, लियो बतवाओ। हाँ? बतवाओ। थोड़े खबलदारो हमार बतवाई। ना, ये जोन कहे के जोन फरके फरके होके बतवा लियो। बतवा हो। हम ये कह रहे हैं बेटा, हाँ। किसी भी भड़वे के चक्कर में ना आया करो। हाँ। नहीं, ये साले ऐसे होते, तुमको यूज करके छोड़ देंगे, ठीक है? अब वैसे भवा साहब। हाँ। वैसा भाई। अब यही मेरा काम ना करो। हाँ। ठीक है? तो हमें का समझाओ, तो इन्हें बताओ। ठीक है। अब बताएं तो, जैसे तहार जिम्मेदारी बनत है भाई। हाँ। चलो, बाकी आप थाने चौकी पर। नमस्कार। यह जिंदगी बीता जात है, घास भूसा काटो, लाओ, खवाओ, और तनिक घरे में 20,000 रुपया बताओ बन गवा। और ऐसे एक दो अगर कांड कई दिए और, तो अब की 20 लिहन है, फिर 30 ली, 50 ली, ऐसे ऐसे तो लखपति हो जाई। एक काम करी कि जाई कही कि और कोनो बझाओ, अब की 50,000 लिया, ऐसे ऐसे सारा दुख हमार दूर हो जाई। ऐसी बैठी का करत हू भाई? ये देखत रहन चूल्हा भी झुरान नाई। अच्छा, अच्छा, वो बाहरे है असल बात ना। हाँ, एक बार सिगवा अब दुई बूंद बरस जात है तो भीज जात है। तब कुरीवन छोप लियो। अरे वहाँ तो एक ठो बा है ना वहाँ। हाँ। हम सोचते रहे बहरवा गर्मियाँ हुआ तो बहरवा बनाए रहे तो सही। एक बात तुसे कहबे रहन। का? मनबो कि नहीं मनबो? माने लायक रही तो मानब। जिंदगी तोहरो सुधर जाई और हमरो सुधर जाई। अच्छा। गरीब मनई है, जनता ही हो। हाँ, वो तो है ही गरीब। का भाई? तुसे कौन छिपौला है? कही थे एक मिला का तनी भर फंसाई, मान लियो प्रेग्नेंट हो गई। हाँ। और 20,000 मिला। हाँ, तो? तो 20,000 में घर के खर्चा चला। हाँ। तो फिर ऐसे कोनो बझाए ले। तोहारी कौन उतीरा हो जीजा, ई मेरे कहबो तू हम्मे? हम ये कुल करत चलबे? अब गांव इलाका में गंधाए गया कि बिगड़ुआ सरीवा छिना रही। तो एक दई गलती से भवा, बार बार थोड़ी ना। तो अब वैसे गलती एक बाजी और करो। अब की 50,000 लिया जाए। और 25 तू ले लियो, 25 हम ले लियो। तो तुहूँ अपने काने के निकुना के, अब और मना होई जवन लिहियो दिहियो, रुपया तोहार रही, मना होई जवन करो। तब इतना कहाँ लड़के अधिकार हैं जौन हम पटाए ले कुल इनका? अरे हम बताइत ना है आइडिया कि हमरे गाँव में कितना लुक्खा लफाड़ी हैं सारे रंगबाज। हाँ। हाँ, तुम्हें कुछ नहीं करे के है, हम बताए बस उन्हीं पर तू नजर डाले रहो बस। ठीक बा तभी। हाँ, अब हुआ चाहे ना हुआ, हाँ। अलही बलही वही होइ जाओ। अच्छा, वही तो हाँ। गाँव। ठीक बा। ई बिजनेस नंबर एक है। हाँ। और तू अबहीं 15 दिन रहबो, 15 दिन में तो चार जन का फंसाई तमाम रुपया कमाई लिया जाई। हाँ, इहो सही हाँ, है। हमरे गाँव मिला है। हाँ। ब्लड प्रेशर ना हो, चिन्हत हो? अच्छा, वो जन पातर का लम्मक बा? हाँ, हमें भैया भैया कहत है। हाँ, हाँ। आवा रहा है, दिन नल पनिया पिए। हाँ? वो सार बहुत रंगबाज है। देखत और पैसा है ओकरे पास। अच्छा। हाँ, वही का कौनो मेर लाइन पर लाओ। तब वो पटी जइहैं। हाँ। तब का? वो तो तोहरे अंदर अदा है ही है पटावे वाला। हाँ, हाँ। पटे में नाहीं मुश्किल है। अच्छे अच्छे मर जइहैं सारे 70 साला, तुम्हें देख के वो तो वहीं लौंडा है। ठीक है, हाँ, ओका फिट करो तू मामला। ठीक, ठीक। और जैसे एक बाजी मिली, हाँ। हाँ, ढेर ना मिली। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ, बस। खटका ना लियो, जाओ। ठीक है, जाइत है तब। बैठल रहनी केरा के थाम पे बलम जी, बैठल रहनी के ए, ब्लड प्रेशर, ऐसे कहाँ जात हो? जात रहन खेते में, हमरे साँड़ आए है, पूरा धनवा चर लीनी हमार। अच्छा, ई शर्टिया तोहरे ऊपर, नहीं, टी शर्टिया बहुत नीक लागत है तोहरे ऊपर, हाँ। अच्छा, काले तू पहिरे हो, काले हमहू पहिरे हन। सेम सेम होई। अरे तो मैचिंग लागत है एकदम। हाँ। अगर केहू दूर से देखे तो जान पड़े कि मतलब गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड ना। हाँ, वो है ना। लेकिन बुरा ना मानो। का भाई? यह जोन गर्लफ्रेंड कह दिया ना। नहीं, नहीं, हम बुरा नहीं मानी। तू ऐसे लगता है नीक कहीं यार, तो अच्छा, बुरा का अच्छा। मानब, हाँ। नहीं, गाँव में है तो बिटिया रहे हो, कह रही कि तू कोनो करथ लायक ना हो। हरामिन रही हुई। अच्छा, हमसे पूछो। वैसे तू बात कही ना, का? तो बहुत नीक लागत ही। वो तो हम हइये ही। कसम भगवान की। इतना अच्छा, ऐसी सुनो। का? वो बताई ना, हथवा देखावा अपन। एक ठो घड़ी ले लियो ना, तो बहुत नीक लागी हथवा में तोहरे। का करे लेबे रहे ना, हाँ। तो जोने दुकनिया पर कहे रहन, उ सार लौटे ना है, जोन मेरे के घड़िया बताई थी, जिसे वहाँ दिल घटी बना रहा है, थोड़ा सा अच्छा लागे। हाँ, नीक लागे। हाँ, उ वाला घड़ी मंगाई दे हन, तो पता नहीं कहाँ वो लौटे ना, कहते कि मिलते ना है, मेरे को कब्बो मिली तो पहिरबे जरूर। वैसे कोनो लड़की कहाँ बेकार लागो तो ई ना सोचा करो कि हम बेकार है, नीक लागो। ना, तू कह दी तो हम मनबे ना कर पहली बात, क्योंकि तू इतना सुंदर और पहली बात इतना नीक लड़की से आज हमार बात हो गई, हम तो यार बहुत खुश हैं आज यार। अब अच्छा, अच्छा, सुनो बतिया। का? तब और बढ़िया है? सब बढ़िया। अच्छा, तू बात कही? का? मोबाइल वोबाइल नहीं चलावत हो? चलाई थे, नंबर लेबो? अरे यार, तू तो हमरे मुँह के बात, लेकिन केहू जान ना पावे। केहू बतावे ना। अरे यार, देख दे तू यार, तो रात में तोहरे लेके फोन मिले खोई तो बुलायो मैं। मिले का? अब नंबर दे दी थे रतिया का। ठीक है, ठीक है, लिख दी। ये है, ये वो नंबर देखो। सेव कर ली थे, दिल लग रंग नाव से, हाँ? हाँ, दिल लग रहे नमो है हमार। लेकिन तू मिस कॉल मारे, हम तो मिस कॉल मार देन है। तू मिस कॉल, तब फोन मिलेबो, तब हम मिलाई। हाँ, चलो, ठीक है, जाओ, हैं? हाँ, ठीक है, जा। का भाई, कहना जोन फिट है? वो तो 2 दिन पहले नहीं होइगा, बातचीत हुआ तो फोन से हमार। अच्छा, अच्छा, तब तोहरे पास सब सबूत है, अब पुलिस बुलाइत है। पुलिस नहीं, पहले ओका बुलाई। पहले ओका बुलाओ, हाँ। हाँ। तब बाद में पुलिस बुलाई ना। तब का, पहले ओका बुलाओ। हेलो, कहाँ बोले प्रोफेसर भाई? अच्छा, अच्छा, तो काम करो तनी हमरे घरा चलाओ भैया। हाँ, ठू काम रहा, आओ। ठीक है, आवत है। आवत है? हाँ, और तू अब जब पकड़ा वो है कहीं। का बे भैया, तोरा जल्दी काहे बला लियो हम? जल्दी ना बला लियो, बैठो तो बताई। हाँ, ये बताओ, हाँ? ये हमरे शरीर के साथे तू कौन कर्म के हो? कुछ तो नहीं। कुछ नहीं? हाँ। तो वैसे प्रेग्नेंट हो गया? प्रेग्नेंट? हाँ। हाँ। अरे का हवा लागे प्रेग्नेंट होत है? हवा लागे ना, वो कैसे भई रे? ये हमारे साथे बहुत गलत करी ना अब जीजा। बताओ। अरे यार, हम कुछ नहीं कर रहे हैं, हम कैसे मान ली? हम ऊ झापड़ मारब ना, हाँ। कि जुरते मर जाबो, एक बात जाने रहो। ऐसा जबरदस्ती हम क्यों प्रेग्नेंट कइ दी थे? तब वो तुहरे मुँह, हाँ। कहा थी तब ना विश्वास परत है। तो वैसे वो तू कह दे तो तू प्रेग्नेंट हो कह देबो? तो हम तो करते हैं, हमार कौन बात है? हाँ, तो तू ही करे हुई। तो हाँ, तोहार हुआ है। हमार हुआ? हाँ। हम बिगाड़ू भाई कही दे कसम भगवान के हम कुछ नहीं करेन है। ते हाथ पकड़ बताई, हम पुलिस बुलाई थे, यही लागे, हाँ, पुलिस बुलाई थे। पुलिस अरे यार, पुलिस, पुलिस का बुलाओ थे, हम कुछ करबे नहीं किया नहीं तब। ऐसे चाहे जगह कह दे वो मान लगाओ जीजा तू इनके पास। जब वो कहा थी प्रूफ है तब पुलिस आई है तब फैसला हाँ, तो होई। बुलाओ पुलिस का, हम बतवा ली थे। हेलो। डराई थे। नमस्कार साहब। हरामी साले कुत्ता, ये हवलदार बनत है सार, गुसटिया का के ऊपर वाला। जब यक्के ठो है तो ना झुरा तो हमार कौन गलती है? यक्के ठो है, इतना इतना पैसा सैलरी दीत है, ऊपर से बकचोदी करत है। मारे भी एक तमाचा गिर जाबो साले। बेल्ट तो लेके दिहो ना, हुआ देखो ही का बान्हे झुलाई था हुआ। बेल्ट लड़वा दे देब, जाए के पब्लिक में बेइज्जती करावत हो हमार। चलो। तो कौन मेर चली? नहीं तो मुँह में मुतबो। तू जौन करम कियो सार ना कि ठीक ना कियो है। हम जब हाँ, मैं नहीं करत, इलाका में गंधवा दिहो तू। नमस्कार साहब। हवलदार साहब, नमस्ते। ई दिया का? तू नमस्ते करबो हम्मे? बस सारा पर का बात है हो? जल्दी बताओ भाई, हम्मे जाए के कैदी का बताओ, बताओ, कौन अरे, फरार कैदी हो गया। छोड़ो, इनके ऊपर वाला का भाई? अब फिर वह पूछ। यही पाए सार तुहें जवन मेर हवलदार तोहार है साहब कि अब काव बताई हाल, मने तोहरे पुरान धुरान बेल्ट ना है, का हुए? ना खोलो। बदतमीजी का कर, तू का होकर पैंट खोल फिरे? हरामी साले। अरे हवलदार साहब, तुरंत गिरफ्तार करके भेज दे जेल। हमहूँ का? मने साहब के साले तू साहब का अच्छे अच्छे लौंडे मिला दी। जब हड़क्याओ तो हवलदार साहब हड़क्याओ, तै काहे हड़क्याओ थी रे, तै कौन हुआ बोले वाली? साले में देखो हवलदार। मुद्दा बात, मुद्दा बात, मुद्दा बात। हवलदार हुई साले कि हम चौकी इंचार्ज हुई साले। अच्छा, आप हो? साहब। नमस्कार साहब। नमस्कार। बताओ, कालू बाबू, कौन मैटर है? असल बात साहब, अब ये गौवा भर मन पर का पाई गए हो का? कि चाहे जे आओ, बिगाड़ू घरे चाप दियो। अच्छा। हाँ। क्या चाप? मार, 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 मार। किया का चापीस? क्या का चाप? यही का चापीस। मार। हवलदार, संभर के ना, पैंट खुल जाई। अरे हवलदार साहब, हमरे तो बतिया सुनबो। और मारो हम साहब। धई दी, धई दी मुँह। अब अरे बदतमीजी काहे कर का लिहा? अरे साहब, पहले हमरो तो बतिया सुनबो, कहि देबो, मान लेबो। का? किया रा, किया रा। साहब, हम कसम खाए ली, इनका हम छूबे नहीं केने, कैसे प्रेग्नेंट कर देना? साहब, ये मैं से तो वो लड़की का बयान मानब, तू चाहे जितना चिल्ला ले, वो जौन कह दी उहे माना जाए। इधर आओ बालिके, इधर आओ, इधर आओ। का किहिन तोरे साथ है? ये हमारे तो बहुत गलत करे ना, प्रेग्नेंट। देखो, ब्लूटूथ ना कनेक्ट होई बा, साहब, फर के रहो। करे ही 15 दिन में तू दू चक्कर कैसे प्रेग्नेंट? मशीन दिखाओ सारे, ते प्रेग्नेंट करे वाला मशीन दिखाओ। मशीन अरे, साहब, हम कहाँ मशीन धरे हैं? बका मशीन, बका कैसे दिखाई सकत है रे? हरामी साले नहीं। देख लेबो है ता, क्या बो तू? देख रहे हैं, दहिया मजबूत है साहब। वैसे है क्या है? 5 किलोमीटर दौड़ लगा के भर्ती भए हैं। काजू बादाम रोज पिए लेत है 1-1 किलो। 2 लीटर दूध पी लेते सुबेरे हवलदार साहब। अच्छा, अच्छा, रिश्वत के खात हो ना? अब ये बताओ, हाँ। कि जैसे तहार साली हुए, ई 15 दिन में दूसरा चक्कर कैसे प्रेग्नेंट हुई गई? असल बात अब तुसे का बताई साहब? का? वो जौन तबके नहीं रहा, वो होते धोखा हो गया रहा, यही सारे रहा। हाँ। अच्छा, अरे पहले चक्कर चला था कर साले का। अरे साहब, हम जिंदगी पहली बार इनसे बोले बाटे, हम कैसे प्रेग्नेंट कर देबे? अब कैसे साहब, पता कैसे चला कि यही खुद? हैं? पता कैसे चला? पता ये इसमें चला, ये हमरे घरे रोज फोन लगा रहे तो पता ना लागी। सुनो, हम 2-3 बाजी बतुआत पकड़न, और हमरे घरे ये जहिया से आई, जहिया से झूठे ही है कि एक बहाना ले ले। तू ना चिल्लाओ, आज ही मांगे, कालू मांगे। जौन वो कही बयान दे दी। कहो रे, कहो। बड़े साहब मान ले। कहो, कहो। साहब, ये वैसे तो गलत करी ना है। काव करीन? प्रेग्नेंट करीन। अच्छा। जब साहब हम नाई करे तो कहीं के देखा, चल घर में, चल। ए, देखो, अधिकारी अब देखो, चल, चल रे, चल रे। तो साहब को छोड़ा करे। ये का साहब हमरे पिछवाड़े का छोड़ दे। हमरे वो ना हो ना, हम हो कनेक्ट कर दिया। साले। छिनरा ये सब दिखाते लगाते हम मैं। एक काम करो, हाँ। ले चलो सारे बंद करके बर्फा मारो, हाँ। एक सारे चालान। नहीं साहब, बर्फा नहीं तो हमरे को ठंड लागे। चालान बगैर काटे छोड़े ना साहब। नहीं, चलो वो। हाँ, ले जाओ। हमरे इलाका में यहाँ लौंडिया बाजी। साहब, एक चक्कर बर्फ खा लेना, हमरे जूड़ी पे कल लटाए देब, तो हम मर ही जाबे हम। मर जाओ, जाओ, ठीक है। तब जैसे कन्या जी, तू अपने घरे दुआरे जाओ, यहाँ का करे? हाथ जोड़ी साहब। या हमरे शरण में रहो। ठीक है। फिर कैसे बतवाओ? हम दरोगा इनसे तुहन की पेलवा के फायदा मिली अब। दरोगा इनसे? हाँ। का दरोगा इन करी? ना कहे भाई, अब तुम छुई ले। हवलदार हमार जांच करे। नहीं, हम छोड़ दिया। सुनो, एक काम करे, चल, जब जांचे नहीं करे, देखा यार, तो मैं कार्रवाई कैसे होई यार? अरे, तो कवन मेरे से चपका, चपका, तब ना, हमें कार्रवाई नहीं करे, तू वहीं पटल चले। चलो। हाँ, जाओ साहब, निकल जाओ। तब मैंने तुम्हें सरकार का करे रखे है, अब जहाँ जाओ, जहाँ फैसला तो जांच करे जो, तब तो कार्रवाई हुई। मेरा हवलदार बस ही जांच करे कि तू जांच मेरा हवलदार जांच करेगा, तभी पता चल पाएगा ना कि वो प्रेग्नेंट है कि नहीं। बहुत सरियारी तुम्हारा हवलदार है। हमारे अंदर दो दो मशीन फिट है भैया। हाँ। दो मशीन? तब का? हमारे हवलदार जब कह दिए थे ना चेक, तो बड़ा बड़ा केस सॉल्व हो जाता है। तब तो साहब 10-10 हजार पर गर्म होत होबो। अरे मतलब दो मशीन है तो पहुरिया ज्यादा हुई ना साहब। हाँ, सुनो। वो तो हो। साहब, अच्छा तो हम चली था, फिर मिलब। एक काम करो। यार, कहाँ जात हो? घरे। नहाए। रुका रहा। जब साहब कहते हम जाई थे तो हम हो जाई थे। सुनाओ ऐसे यार, कैसे जात हो? सुनाओ, बताई, हमार बात सुनो। एक काम करो, ये का हम ले जाई थे। हाँ। और जेल भेज दी थे। हाँ। अब हाथ जोड़ी थे बाबू, यह मैटर में हमें ना बुलायो। अरे साहब, हमार 9 मई के बियाह बाटे, हमें कहाँ जेल लेके जात हो? मैंने बंद अरे चल रे, कुत्ता कमीना। साहब, पहले सुनो। साहब, कुछ भांग घोटाला कर दूंगा। ले दे के काम खत्म करो, हम कसम से कुछ नहीं किया। अब ले जाए के वही जाने भाई, हम निकालो भाई, कुछ ले दे लो यार, हम कबो कसम खा लिया, अभी तक इनका छुएन तक ना है यार। तब लिए दे वाला बात है, तो यही मेरे बतवाओ कि ले दे के मैटर यहीं खत्म कर दी। हाँ, तो ले दे लियो। तब 50,000 रुपया दियो। 50,000? हाँ। हाँ। छुए के 50,000? छुए नहीं की हो तू। 50,000 देबो तब मानब, नाहीं नाहीं मानब। साहब, हम 50,000 दे तो दीथे, लेकिन हमार बम्मा थाना पर एफआईआर में नाव ना होए चाहिए। नाहीं होई भाई। हिंदी में बोलो। हाँ यार, नहीं होगा भाई। हाँ। इतना रुपया बटोरे। ये रुपया कहाँ से कमात हो भाई? अरे साहब, गन्ना के पैसा रहा, हमार बियाह नकचान है, ओमा जमा किहे रहे, अपने बियाह में खर्चा करे करती। अच्छा, अच्छा। लाओ, का है? ई का करे? 49,500 है। 49 वाले न चल पाई। सार भैंस बेचा था, या गड्डी गिरा। बका अपने सबका लिए खा, लियो, लियो, लियो। अरे हम ही बढ़ाए रहे गड्डिया। अरे सारे वह पैसा वाला बल्ला पर पेड़े रहा था। लियो साहब, इहो ले लियो। ई का? इनका? हाँ। पैसा ना दे तो हम मुकदमा करब, चल। चल। नहीं साहब, हमार मुकदमा हाँ, जाओ। जाओ, मुकदमा लिख दो। कुल पैसा तय ना दे रे, तय ना दे, जौन झाटू खा रे, खूब खा ले हैं। हम कौनो कार्रवाई ना। हाँ, चल। आगे मामला जाई। जा ले जा। हाँ, तब आगे मामला जाई। आगे नौकरिया चला गया। हाँ। अरे तो कुछ तो ले लियो। हम यहाँ बताई, हिसाब किताब से काम करे, हम ठोक दिया, ना दे, कुछ ना दे। हल्का फुल्का दे। नहीं, कुछ नहीं दिया जाई। सरकार तोहरे लोग का सैलरी दिया था। जाओ तब और का। हाँ। का रे? हाँ? यही मेर का तो हमरे राजा होइ जावा जाए। तो हो ही जावा जाए, तो भैया, हाँ। एक दिन में इतना इतना रुपया कमावा जा सकता हो। आज यही खुशी में एक क्वार्टर मारन है। अच्छा। हाँ, कि पैसा अंधेर आवत है, कौन तो टेंशन है? तो और कोई कंजादी? अब देखो तो है, तोहार गाँव में तू जाना तो हम ज्यादा एक मिला है और। का नाम बा? चैतू नाव है। चैतू? छोट डील है तो करार दे एक है। अच्छा, अच्छा, एक दिन वहाँ आए रहीन। हाँ। जानित है। मगर एक बात है। का है? खाली फोन में दूरिन दूर से बतवायु। अरे तो नाई बॉडी बिल्डर है। हाँ, फोन में बतवाई थे हम। हाँ। वो जो पहले फंसाव करे, वो तो फोन में खाली बतियान रहे। हाँ। तब का? अब खाली अपने लोग का एक ठो बिजनेस जान लियो। हाँ, और का? पैसा कमाओ और सिस्टम बनत जाए आगे। वो तो बनबे करी। हाँ, अब। और वहीं तुम्हें जाओ कि नहीं? तो हम कहाँ जात है ये भाई? हाँ। दादा इतना पैसा कमाई तो कहाँ जाब छोड़ कहीं अब? तो ओका चिन्हत चैतुआ कि ना चिन्हत? हाँ, चिन्हित है। तब जाओ, वही नंबर लगाओ। वो तो लगइबे करबे। हाँ। तब आ जाए। तब मने दियर करबो भाई। तो कहाँ मिली उ? अब जाओ देखो, कहूँ खेते खलिहान में ओकरे घर कोरिया जाओ, दुआरो आरो, नहीं अपन रस्ता भी रस्ता मन जा दो, जहाँ मिल जाए बात करो। हाँ। आके हमसे बताओ, फट दे बलाई, पटकी सार का, पट दे पुलिस वाला। वो तो है ही है। हाँ। तब का दियर नेक काम में देरी थोड़ी ना करे के चाही। जाओ, जाए तो जाओ, घूमब जाओ, देखब। जाओ, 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 जाओ। चैतू, आय चैतू, हाउ क्या? केउ नाई बा लागत है घरा का, देखी खेतवा गई हुई हैं। कहाँ रहे दिल लगने? इहे तो वहीं से मिले खातिर आयन रहा। बताओ जी। ओ, तोहरे घरा गए रहे तो दरवाजा बंद रहा। कौन काम है? तो मेरे घर आ गए रहा। नहीं, नहीं, तू इस काम रहा। आई तो ना हमरे घर ऐसे टिया। नाई टाइम वाइम मिलत है, ये खेत बारी में देखो कितना कीड़ा मकोड़ा लाग गए, हाँ, दवाई हाँ, मारे तो है ये बात है। नीक लागत हो आज एक शर्टिया में। हाँ, तो ई शर्टिया नवा लाए ना, 600 रुपए। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, बढ़िया है। तार मेहरारू है नहीं घर? ना, ये तो नैहरे गई ना। बढ़िया। मोबाइल वोबाइल चलावत हो कि नहीं हाँ, तू? चलाइत है। सही में चलावत हो? हाँ, दे चलाइत है। अच्छा, अच्छा। ला, अपन नंबर दे दे, वही मिस कॉल करो, बतियावा जाई राती के। नहीं तो हम ऊ जान पाई तब? के जान पाई? तो वो जब नैहरे गई तब कैसे जान पाई है? अरे वो बहुत चेक करे थी मोबाइल वोबाइल। अरे तो नैहरे हैं या थोड़ी ना है, जब तक ना है जब तक बतियावा जाए। तब लियो दे दो। या देखो, हाँ। हमरे करे पे मिस कॉल करे, बतियावा जाए। लेकिन केहू जान ना पावे। अब तू ही हल्ला करबो, हम तो हल्ला नहीं नहीं, नहीं, हम नहीं बताइब केहू से, ठीक बाटे? ठीक। लगाई फोन तब। ठीक, लेकिन तू केहू ना बताए। हम नहीं बताइब केहू से हियाँ तब। ठीक। होई गए, सारा काम फिट है ना? कुल फिट होई गवा। हाँ। गैन रहा, वही दिन नंबर ले आए, 3-4 दिन से बातचीत चला था, सब सबूत हमरे पास बा। अच्छा, अच्छा। अब बुलाई लियो उन्हें। ठीक है, बुलाई थे। हेलो, चैतू भाई, कहाँ हो? तो हमरे घरा चला होते, बताई। ठीक। का भैया? ये बताओ, हमरे सारी के साथे काहे गलत किहो? तो कलरिया छोड़ो, का कलरिया छोड़ो ना, कालर पकड़े वाला काम किहो है? कवन काम हम कालर पकड़े वाला किहा? मने वो काहे प्रेग्नेंट होई गए? अब हम का ये नहीं करे। का कहती? ये नहीं करे। का कहती? अब वो सब हम का जानी का कहती? वो झापड़ मारब ना। हाँ? कि जिंदगी में ना पड़ा होई झापड़। अरे बिगाड़ू छोड़ो कलरिया। बिगाड़ू ना छोड़ी है कलरिया। हाँ। हाँ। काहे गलत किहो? अरे हम कुछ ना ये हमरे साथ बहुत गलत करे है जीजा। अरे लोग गांव भर का समझत हो? का समझत? हाँ, का समझत हो? एका लइके आए हो तो हम कौनो बिगाड़ू के तो मैं जरूरत ना है। हाँ, यक्का तो हम नाहीं सोचे ना। हाँ, तब काहे की हो? हाँ? काहे की? हम बिल्कुल नाहीं ओका छुए ना। ऐसे बैठा रहो, पुलिस बुलाई, पुलिस बुलाई, इसे नाजायज ना है। पुलिस बुलाओ जीजा, तू फालतू इनके। अब्बे आए को नहीं लोग फैसला करिहैं। हाँ। पुलिस बुलाओ। बुला लियो पुलिस, पुलिस का हम डेराई नाहीं, बुलाई। हेलो, नमस्कार साहब। तो हम कम में डेराई। आओ, फिर मैटर होइ गया एक ठो। आवत, आवत, अब बताइए। कर नाहीं तो डर काहे भाई? अब डरा दो। नहीं, अब कर और डर, हाँ। सब अब पता लागी तोहार। हाँ, तो हाँ, जौन तू बनाए होते यहाँ ना धोखा। का भा? नमस्कार। का भा? अच्छा, चल। नमस्ते। फिर वह मामला होइ गया। हाँ? फिर वह मामला होइ गया। कवन मामला तो बतइबो यार। अरे, वह प्रेग्नेंट वाला भाई। अरे यार, बकचोदी कर तो कई चक्कर यार, वो ये क्या बात हुई यार साहब यार, हुआ। मैं ये कहा। तब तो सही है भाई, तब अबकी सही हमें लागत। हाँ, है। तब मने ई बताओ साहब, हम झूठ बोली थे? विश्वास नहीं कर सकते सबका। कितना दिन हुआ? वही तो मैं पूछ रहा था, कितना दिन हुआ प्रेग्नेंट भई? कि तो अवधिये बोल लियो और कि तो हिंदिये बोल लियो। हम मिला के बोली थे, मिलावटी जैसे अक्षर लिखा जाता है वैसे बोली थे। हाँ, तब 2-3 महीना हुआ होगा। वाह भाई वाह। तुम भी मिलावटी में बोल लेत हो भैया। अरे हम पढ़े लिखे पास हन। ए साहब, इसको अवार्ड दिया जाएगा, अवार्ड। अवार्ड। अरे इंटर कॉलेज, गन्ना इंटर कॉलेज सब पूरा फाइनल किया हन हम। तो ऐसे जैसे दिखाई तो कुल अपना किया बैठा है, हम में न जाए। मतलब, हाँ। अबहीं ज्यादा नहीं, हाँ। 2.5-3 महीना भाई। हाँ, हाँ, हाँ। तो तुम्हारा संपर्क कब से है? अरे साहब, हम फाजिल बात ना करो। ये नाजायज बात करो। 3 महीना। फाजिल बात काहे तुम बोल रहे हो? हम अपने खेत में थे साहब, और कहने का मतलब मैं इसको छुआ भी नहीं। यहाँ देखा भी ना हो, वही मेरे बोले लागे। का हिंदी झारा थी? हिंदी ना झारी, तो अब आप सब बतवा हमने बोले कि हिंदी तय बोलबे। अच्छा, तो चलो बाबू, हम जौने में बोल पाए। हाँ, सुबह जब खड़ा रहा है, तो हिंदी नहीं बोलने जाते। ठीक है। समझे? का जब सुताए तो अपना बोल पावत ना हुआ। नहीं, नहीं, ठीक भाषा है हमरे हिसाब से। हमरे ट्रेनिंग में वहाँ थोड़ा दिक्कत हो गया था। अच्छा, अच्छा। हाँ। कि हो गई थी हो? अब थई फई न लगाओ, अपन प्रॉब्लम बताओ। न जो तमाचा मारूंगा, हक मारूंगा। यह प्रॉब्लम है। अरे महीना साहब ही हरदम प्रेग्नेंट होती तो हम एक ठो सारी का ले आन, हमरे लड़का का पैदा होइ गया, जीव के काल होइ गया हमरे। अरे तू साली लायो कि मशीन लायो? अब मशीन ले जाओ। अब का बताई, हालत यार, वो तंग हो गया ना। लाओ, जांच करा दे, जांच करा दे, जांच करा दे। इस बार तो जांच करना पड़ेगा। जांच करना पड़ेगा। जांच करना पड़ेगा। जांच करना पड़ेगा। करना पड़ेगा। नारी लाओ। ए, तू हटो, जांच करे। नारी। अरे कौन है जांच? काहे, काहे न करे साहब? झूठे कहा थी कि कूदत है कुछ हो। है, वो लड़का कूदत होई। है साहब, है। कै ठो हो? रुका, रुको, रुको। डेढ़ ठो है। डेढ़? डेढ़ कहाँ बता? अरे, अब है फाइनल, अरे, वो धीरे, धीरे फुल। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तब डेढ़ कौन मियर, ई कौन? अरे, अबहीं जैसे 2 महीने फाइनल भई, और 3 महीना बहुत अबहीं आधे बना हुई वो आगे चल अब हो जाई, फिट हो जाई। मैं साफ चाही। वैसे तिड़िक के फिर ऐसे हो जात है। हाँ। अच्छा। तो सुनो। नहीं, नहीं, ये तो बहुत गलत बात है भाई, अबला नारी के साथे बहुत गलत बात है। इंसाफ मिलना चाहिए। इंसाफ मिली अबला नारी। कुछ नहीं साहब, हम कुछ नहीं हमें इंसाफ दिलाओ। का नाम साहब झूठ है, नाम क्या है? इंसाफ चाहिए तुम्हें? हाँ। हाँ। इनका इंसाफ चाहिए। चैतू साले का नाम तो देखो। बताओ। हाँ, चैतू। चैतू। हाँ, चैतू। हाँ। हाँ, इसका नाम चैतू ये है। कैसा नाम है? पता नहीं भाई, किस नक्षत्र में रखा गया होगा चैतू। अरे, वो हमरे बाबा दादा रख दिए। चैत में भई रहे, तब चैतू, चैतू कहत हैं। तुमको इंसाफ चाहिए? हाँ। फोन कर रहे इंसाफ साहब के, हाँ, हमें ले जाए। इंसाफ? अरे, हाँ, तो बाबू का ओ, इंसाफ नहीं, हमें साथे गलत भवा, ओकर वो वाला इंसाफ, अच्छा, न्याय चाहिए, हाँ, न्याय। न्याय। अदालत तो अदालत में जाना पड़ेगा ना, तो अदालत भेजवाए दीन है। साहब, ले जाए, ले चल, ले चल, ले चल, ले चल, ले चल। नहीं साहब, नहीं साहब, ले चल। मान लो कुल ले दे के फाइनल कर लियो, हम थाने ना जाओ। थाने ना जाओ। अरे यार, हम ई हवलदार नहीं समझ पाई थाने ना जाओ। ये बार बार प्रेग्नेंट होती। भैया, फाइनल नहीं, नहीं, हम लोगों को यहाँ पर लाड़ लेने के लिए बुलाया जाता है। सही, लाड़ लेने के लिए बुलाया जाता है। तो हम लोग आए, चले जाए, पैसा लेकर, तो छोड़ दो भाई। छोड़ दो। तो हम क्या पकड़ने आए कितनी बार ये लोग पैसा ले चुके हैं? ले जाओ, हम ना मानब अबकी, हाँ। हाँ। ले जाओ, चलो। कितनी बार पैसा नहीं, नहीं, ऐसा है। हमें न ले चलो साहब, बहुत बेइज्जती हुई हमार। संझा के जौन है, मंगावे के बकरा वकरा, हाँ। तो कोनो मेर के हैंडल कर लियो। ठीक परी हो? हाँ। दे हो, जौन कर लो भाई, घर की बात घर में रहे। अबला नारी, तुझको कितना चाहिए रे? हमें 1 लाख चाहिए। 1 लाख चाहिए? 1 लाख? हाँ, जवन सारी हमार कह दी, तो बात पक्का है। अच्छा, 1 लाख। हाँ। नहीं दियो, नहीं तो बिलाग ना आधा हो जाबो। यही में तो है सब आए धंधा किया हो। ये साला इतना पैसा रखता है। जब मजा मारे तब नाहीं निकला। मजा वजा कुछ हाँ। नहीं, खाली फर्जी फंसावत हो। फर्जी सबे बताओ। पैसा ला इधर। हमार ए, अबला नारी वही मार दे भाचे से, बस सब कहाँ मार देबो? सबूत मिट जाई। ये इतना जौन है, किया था ना। अब यह जरा कहा था मुहम्मद दे, साहब, हाँ, ये मुहम्मद देता ना पाए। बताओ, सारा पैसा लौटे मिला दियो। पैसा कहाँ फाटा? इतना मेहनत से कमा कमा धरे रहन साहब। हमें चाहिए हमारे हिस्सा वापस। बस, पटका सार छितरा जाबो, चलो बैंक के पैसा चोरवाई। फारे जुलुम मा जियल जा सकत हो साहब, तू एक बात जाने रहे हो। नहीं फाट। हाँ। तोरे सबके देखे में धोखा होइगा भाई। साहब के झांट बने हैं ये। हवलदार भाई, फालतू में बात ना करो, मूड अपना चाहो बस। साहब होई तो साहब बात करो। अहे, एक बात बताई दी। हाँ। प्रेग्नेंट और बच्चा सच्चा के मामला में हमको ना बुलाया। अब हम यहाँ पर लौड़ा नहीं आएंगे, हाँ? फालतू। हाँ, चाहे ना लौड़े ना रे। साहब, ऐसे इंग्लिश न झाड़ो, जाओ अपने अपने काम करो अपन अपन। चल, अभी चौकी पर एक लोग को लाना है। जाओ। ई इतना दिन से अपने जीजा यहाँ है और दुनिया के संझा सुबेरे काम न धुआए रही है और इतना गलत गलत काम करवाए करवाए हमसे पैसा लूट लूट कुल धरे होइहैं, अकेले हमें एक पैसा नाहीं दिहिन। वैसे कुछ काम करी थे ना कि एनहु जेल भेजवा दीत बाटे, कुल पैसा अपना लइके भाग जाओ अम्मा यहाँ। का हो गया? अरे यार, हवलदार, तुम्हें देखा तो रे, मिल गया वो। साले, कुकुरगिरी करबो। हवलदार के साले, अपने साली के चढ़बो सार। हरामी साले। प्रेग्नेंट करबो अपने साली का सारे। अरे साहब, काले झांप। हमार साली हुए तो साली में आधा हक रहत है। आधा हक कैसे रहत है? ये बहन। आधा कैसे रहत है? साले। अरे साहब, जब जस मेहररुआ, जस सलीवा। फिर सर, कैसे, कैसे? और सुनो, कैसे, पहली बात तो हम ओकरे साथे कोनो गलत करेन नहीं। का? यही लेके हमरे पास मेहरारू। बुलाओ सर, बुलाओ, बुलाओ। बिल्कुल बुलाई दी, कौन दुविधा है? चलो। हेलो, कहाँ है दुलगना? बयान दे दी हवलदार। आओ जल्दी ही। गड़मड़ौल खेल जाएंगे। आवत ही। अरे सारी हमार बहुत फिट थी भाई। हम भी? तुम नहीं। आओ दियो। साहेब, ये नहीं हुआ। का करीन? जीजा हमारो साहब, साहब, अरे, ऐसे आओ। 4 महीने से बुला के उसके साथ तुम संबंध अवैध बना रहे थे। साहब, पहले शरण में ले लियो अपने, शरण। शरण में ली। हाँ। शरण में। शरण। ई में नहीं। तो ऐसा ही शरण में साहेब। हाँ, लियो, लियो, फिट कराओ। ऐसा शरण में साहेब लिया। फिट कराओ। हाँ। हाँ, तब फिट कराई। हाँ, हमार कुछ ना जात है। का हो, ते बताओ। ये नहीं। हवलदार, तू ताने रहो। हाँ। 4 महीने से बुलाए के हमरे साथे अवैध संबंध बनावत है। कहाँ बना? अरे बाप। रुको, हवलदार, तोहरे तो जैसे यार एकदम से जुड़ते भूत सवार हो जात है। सच्चाई पूरा उगल। सच्चाई ये है। हाँ। का? और ये नहीं, सबका झूठे झूठ फंसाइन है। कहाँ सच्चाई है? वही कुल सब झूठे रहे। हाँ, ये नहीं नहीं, सच्चाई का है बताओ? का? ये है सच्चाई। ये का सारे फंसाई। तुम लोग कौन हो? निकल ले, इधर से निकल, निकल, निकल। नहीं साहब, इसे मारत रहो तो हम कहते हैं, चलिए देख ली। अरे साले, बोले ना। पर्सनली तमाशा हो रहा है, तमाशा हो रहा है साले। चलो, अपन अपन काम देखो। साहब, जैसे हम जाने कि कोनो फालतू में ए, जिम्मेदारी नहीं देखा जाता, चलो। ना, हम देखा। नहीं, उसको खड़ा रहने दीजिए। हाँ। रहने दो, यहाँ पर एक ढड्ढू बानर है। यहाँ पर एक ढड्ढू बानर है, तुम लोग देखो। अरे यार, यहाँ तमाशा हो रहा है, सबके सब आ गए यार। हम लोग ए, निकलो, निकलो, फंसाया गया था भाई, हम पुलिस की कार्रवाई हो रही है। ए, चुप रहो। चलो, अपना अपना काम करो। तू देखा तो वो फर्जी बात कर रहा है ना फर्जी बात कर रहा है। नहीं, नहीं, के जाओ, नहीं, नहीं। देखो, आखिर का भाई? बताओ मामला। ये नहीं, हमरे साथे गलत करत है। हाँ। तब का शोषण करत हमरे साथे। अच्छा, मानसिक शोषण का हो? नोचली साहब, नोचली। तो सर मार दे, अनलीगल काम ना करो, लीगल करे खजोन मेरे कार्रवाई। का कालियावा कहिया, यतरा वही दिन से पैसा नाहीं दी से गांठ बांध के धरे रहे। इसको तो ऐसे पेल देंगे ना कि देखना। साहब, एक काम करो, 36 तोपों का सलामी दे दो। ई कौन नवा कानून लाए? ई कौन कानून? नहीं, लइके जाओ, जेल में डालो। पूछो ऐसे क्या फंसाएंगे? अच्छा, दिलंगना, तू आप बताई दो कि तोहरे साथ हम गलत करेन ना? हाँ, करे रहा सब। अब बस, निकल लो, निकल लो, निकल लो, निकल लो। तो ऐसा है। कैसा? बात सारा खेल पैसा है। हाँ। ओका पैसा दियो, जितना आज तक ओकर हर्जाना दियो, पैसा दिए। मुकदमा लिखा जाई। हमार कुल पैसा दिए, जितना अब तक पाए रही। दियो। लियो। इतना ही था। इतना ही नाहीं रहा। इतना नहीं इतना नहीं रहा। बहुत ढेर कुल ले रहा। तो खर्चा नाहीं भइ, ढेर कुल ले रहा था। तो खर्चा भइ तो उसको दो। तो कहाँ से दूँ? चाहे गांड बना के लाओ, दो। या मोबाइलिया हमरे ही पैसा। साहब का नकल साहब, हमरे पैसा मोबाइलियो खरीदे रहा। मोबाइल का साले। मोबाइलियो। ले पकड़, पकड़ मोबाइल, पकड़। और का ले? अब या काम सुनाओ, तुहैं ले चली थे थनवा मारब, अब मुकदमा लिखब, मतलब तोहरे जितना बैंक बैलेंस ओका सीज कई के, सारा पैसा कर मत हमरे नाम होई। हवलदार, बात करो बैंक करवा देंगे, करवा देंगे। तो वो पहले से बैलेंस के यार, पहले से कमाई दे के रहा है, जब का पूरा भी हम करवा के तभी मानब। हमरे घर से चली जाए, दिखाई नहीं जा, कैसे भाग ही लागे। वो तुम्हारे घर पे 1 मिनट नहीं ठहरेगी। वो उसका घर हो गया अपना। हाँ। वो तुरंत उसका घर कैसे हो गया? पैसवा कुल दे दो, हम जात है। हम अभी साहब इसका दोनों दांत मारकर अंदर कर देंगे। हमारे पास लड़की है, वो बीवी बच्चे हैं, जाओ, निकलो हमारे घर से। पैसा अबहीं चौकी पर ले जाए के रूम में बैठ के काउंसलिंग करे पड़ी इनका। इन्हें ले चलबो? हाँ, इनका काउंसलिंग करे। ले चलो, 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 आओ। हाँ, तो चली। हाँ ना। हाँ, चलो, चलो। जाने मन। हाँ?